पीली तितैया ने काटे पिया, जैसे पीली तितैया ने काटे पिया। दरवाजे पे कुंडी लगा दो पिया, दरवाजे पे कुंडी लगा दो पिया। तेरी बहना के बोल मुझे ऐसे लगे, तेरी बहना के बोल मुझे ऐसे लगे, जैसे काली नगिनिया ने काटा पिया, जैसे काली नगिनिया ने काटा पिया। दरवाजे पे कुंडी लगा दो पिया, दरवाजे पे कुंडी लगा दो पिया। मेरे पिया के बोल मुझे ऐसे लगे, मेरे पिया के बोल मुझे ऐसे लगे, मेरे सजना के बोल मुझे ऐसे लगे, जैसे दिया और बाती हम हैं पिया, जैसे दिया और बाती हम हैं पिया। दरवाजे पे कुंडी लगा दो पिया, दरवाजे पे कुंडी लगा दो पिया। ए बड़की जीजी, बड़की जीजी, गनवा गाबू रात दिन की मने चलबे करबू? तैयार भऊ कि नाई भऊ? आओ दखिनहा, आओ, आओ, बैठो, अब चला जाए, अबहिन अबियारा नाई होत है, और का? बरतिया आ जाए तब तो चला जाए, और का? आओ, बैठा जाए। अरे हमार जीजी, ई तो बहुत तू बदली बदली सी लागत हो, बहुत तैयार वार भय हो, लेकिन बरवा तो सादा कइले हो, कुछ और बान्ह बान्ह लिया बढ़िया, जूड़ा उड़ा तोरे ऊपर जूड़ा अच्छा लागत है, चोटी नाई, जानू? ए भाग रे दखिनहिया, इहे चमेलिया आज लगाओ गा इधी से चोटी वोटी, नहीं तो हम जुड़वा बनाई थे, बरतिया जात के जुड़ा बनाई लेब और का, सड़ियो बदलब, ये थोड़ी ना पहिन के जाबे, मेंटेन होई के जाबे। हाँ, और चला जाई तो हे दखिनहा बताओ काव खावा पियवा जाई? हमार जीजी तुहे का बताई, तू ही कुल में आगे रहत हू, आज जान ल्यो। अरे ये सुने ना है कि मछरी और मीट कुल बना बाय। हाँ, अरे जिज्जी दाब के खावा जाई, आज कौनो रोक छेक नाई बा। हाँ, हम तो जिज्जी लइके अइबो करब, जान ल्यो, 2 दिन तक खाब। अबहीं तोहरे सब जहाँ चल जाओ, घर का नासे होइ जाई। हाँ, बताओ तो लोग ढो ढो ले अइबू तो बराती काव खइहैं? हाँ, इतना तो लोग का जीभ तेज बा। ऐसे कहि दिया थे, जौने इन्हन न लावे, हम अकेले ढो के ले आई और 4 दिन तक बैठ के खाबे। अरे नाही जिज्जी, ऐसो नाही लेके आइब, हाँ। और का, लेकिन जिज्जी खाब तो जरूर है, पेटवा वेटवा खाली कइके जब खूबे खाबे आज। जिज्जी तो हम जाइत है ना, अब सीधे वहीं बराती मिला जाई। हाँ, खाना के पंडाले में जान लियो, अब खूबे खावा जाए, शर्माऊ ना हमार जिज्जी, खूब खावा जाई। हम तो भैया जल्दी जल्दी खाई के भाग ले, और नाई तो अब मोटका जीजी आई जइहैं। हाँ, तो दादा बेइज्जती कर लेइहैं, तो फराक वराक आज पहने है शौकीन बस। हाँ, कहूँ देख लेइहैं तो बहिनी में चार पुस्त चिल्लाई देइहैं, पूरा गाँव बांट देइहैं। का रे ललकी, ते हो का? अरे बाप रे बाप, ते का पहिने है रे ललकी? अरे बाप रे बाप, आई गई भतार काटो मोटकी जीजी, अब तो पूरे गाँव भर में हम चर्चा कर डरी है। हाँ जीजी, आओ, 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 तू खाई लो जीजी, आओ। अरे ललकी, खाना तू मस्त बनावा, मस्त एकदम। हाँ, मुड़वा मछलिया खा रे, मुड़वा खा। हाँ, आज इतना दिन पे मीट मछली पाई ही, जम के खाई ले और लइके जाओ करे को। ये ललकी तक नहीं है ना, ये कहत रही आई बा हम। अब पता नहीं जीजी, हम का जानी आई नाई मैं। हाँ, कहत रही कि आइबे। हाँ, गठिया लेके जाहू वाली रही, दादा आइबे न किहीं, पता नहीं काहे। ए ललकी, चल कुछ गाई लेवा, जब बराती लोग बैठा है खाए। हाँ, फिर ना खावा जाई। ए जीजी, तू ही गावा थोड़े से, एक दू लाइन, हमरे तो आइबे नहीं करत, वह पुरवाई दे भले। ऐसन ना देखली बारात अभी तक, जिया करे धका धक। ऐसन ना देखली बारात अभी तक, जिया करे धका धक। ऐसन ना देखली बारात अभी तक, जिया करे धका धक। ऐसन ना देखली बारात अभी तक, जिया करे धका धक। कौनो के चार आँख, कौनो का एको ना, अरे ताक टका टक, जिया करे धका धक। ऐसन ना देखली बारात अभी तक, जिया करे धका धक। अरे जीजी, कुल छोड़ो गाना वाना, अब जल्दी जल्दी चलो खाई लेवा जा, भागा जा घरे, ठंडी महीना बा, बहुत ठंडी बा। ये ललकी, चल खाना लेके संगे में चल जावा जा घरे। हाँ, ये घरे वहीं बैठ के खावा जाई, और का। हाँ, और घरो भर खाई लेइहैं, और भाग यहाँ से। हाँ, चल, ये मुड़वा उड़वा खा, शर्म लागत बा, कैसे मुड़वा उड़वा भला खाए। हाँ, हम तो चार पाँच पीस निकाल लिए है मुर्गा के टांगे और दो दो तीन तीन ठो मुड़ा। अब यहाँ नाई खाए मिली ना, चली घरे। अरे भली भा जीजी, कैसे ई कहि दिहू, ई तो खा कहीं नाई मिली है। हाँ, अब के देख ले कितना हँसी हँसारत होई। और सही कहे ललकी, घरे ना लइके जाई, यहीं खाई ली। हाँ, नहीं तो लोग देखिहैं तो का कहिहैं, जिंदगी में पौती नहीं। हाँ, और का जिज्जी, यहीं खाई लियो और चलो, हाँ, भागो घरे। और लइके जाए वाए ना, बहुत बेइज्जती होई, ई कुल काम नहीं करे के चाही। बताओ, खाबो करो गठिया के लौजे, हाँ, कुल बेकार हो जाई, पहिनब ओढ़ब ये होई, जिंदगी में पौती नहीं खाए के। और चलो खाई लो सनम, चलो घरे। भाई बहिन, हम तो जात ही घरे, लेकिन तोहरे लोगन हमरे चैनल के सब्सक्राइब करब ना छोड़ो। हाँ, सब्सक्राइब करके आगे बढ़ाओ हमार चैनल। हाँ, तब तो हमहू तोरे सबका दवतिया देबे, तब तो दवतिया दे के तोरे सबका खियाइबे हमें। हमार चैनलवा सब्सक्राइब करो और आगे बढ़ाओ।